का बे बाऊ, गुरगुराए लागे सब का? अब बाऊ, हम तो एको बुड़ुक्की नाहीं मारब, मरि गएन जड़ाक। हाँ बाऊ, है हाल हमरो है, हमहूँ नाहीं अब नहाब। नहाए ले रे पोइटी, और रोज रोज नाहीं नहाए के मिली। अइसन कहत ही कि अब नाहीं नहाए के मिली, जान परत है कि मने घरहूँ नल वल नाहीं है। अरे हमार कहे के मतलब है, सबे कहाला नहाने के दिने नहाए के चाही, तब कही थो कि नाहीं नहाए के मिली। अब सरू घाटे मा आयु नहाए लियो। यह मेर तो नाहीं कहियो है, कहियो है कि अब नाहीं नहाए के मिली। ऐसे पनिया में ठाढ़ रहबू अब सब है जनी। तनिक भर बतुआ का आनंद ले लो, पानी मा का करे खाए। ए जुगुर चल्ला, आओ चली पहुरा जाए। अरे जाओ पहुरा, ई यही में कहूँ कहूँ फुटाला हो, का कही जाला भम्मा, का कही जात है भांवर। अरे यही कहूँ कहूँ भांवर आवे लागत है, मनइये जाला बस ऐसे गोलियाई के वही, बस वही वतने में बाऊ कान कैसे लुप्त होइ जाला। कानी का वैसे भांवर गोल के बनी, और वही मा मनइये चला जइहैं ऐसे नहात नहात जे जात वहीं अचानक के भांवर बनी के बस वहीं विलुप्त होइ जाला, हींच उठाला। आ जाओ भली बे, का तू डरवाए डारत हियो। अरे किनारे बाटियो नाहीं डर है, जाओ बिचवा मा अब देखो, अचानक भांवर बन, हे जैसे जान पड़े कि केहू के लिखा रहत हो कि जेका मारे खाए। सही ही, जे अयोध्या में रहत है तेसे पूछो चाहे, कबो कबो आए दिन ऐसे पेपरवा में निकला करत है, हल्ला होइ जात है कि आज सरयू मा वह बूड़ के मर गइन, वह बूड़ के मर गइन। बाऊ जब केहू आओ नहाए तो हमरे लोग यहीं के रहे वाला वही बताए देत है, एकदम किनारे नहाल करो, चाहक चाहक बीच में ना जाओ, अपने आप गोल के भांवर बन के और घटना घट जाला, चाहे पूछ लो हमरे अयोध्यावासी लोग से। तोहरे बतिया केउ गौरे नाहीं करिहैं। अब जानी तो बताए दिहन, यहीं आगे नहाए लिया करें, बहुत जने नहात हैं, बची जात हैं, अइसन बात नाहीं है जो दूरे तक जात हैं, पहुँरत नाहीं रहत। लेकिन अइसन घटना बहुत घटी जात है कि अचानक ऐसे गोल के भांवर बनी है, वहीं मा बहिनी ऐसे जैसे जान पड़े हींच उठाला हो। हम तो बाऊ जीवन मा सही सही एक दाईं नहाए है यहाँ, और एक दाईं आ जा है वीडियो मा नहाए। नाहीं हो, तीन दाईं, तीन दाईं। एक दाईं आज जानो वीडियो मा, और ऐसे पहले एक दाईं जब शादी नाहीं भय रहा, और एक दाईं शादी हुए के बाद बस। अरे बाऊ, जे यहाँ रहत है ना, तेकरे लिए ना महत्व है, जे दूरे रहत है, ते महत्व समझत है। हाँ, तो है। ये न कहे जन्म भर रहा, खाली ज्ञान बांटे करती। ज्ञान बांट देही, अगवे नहा लो, बीच में ना जायो। अरे दादा, अब चलो बाऊ, हाँ, जाड़ा लागत है। हमहू तो बाऊ ना, गोड़वा से लेके करिहइया तक कुल कांपत है पनिया के अंदरवा। तब क्या कहा था, ई पनिया मा रुकी है सब, चलो। आओ चलो देखो हमरे कहाँ आया है। चला है साथे नहाए और सोचे रहन कि मर्द मेहरारू सथवे बुड़ुक्की मारब हाथ पकड़ के पाँच पाँच। कहानी कहाँ गायब होई कहाँ। अरे तो बाऊ सलीम भाई जान है ना साथे, घुमैया नंबर एक घुमावत है पूरा अयोध्या वन है। चलो बाऊ, चलो निकरो ई। चलो हो जुगुर छल्ला लइका बाऊ तू ही, तू जाना चुरा पड़ा। अरे तो का करे खाए, नए घाट से जानो नहाई के और चलो ऐसे सीधा नए घाट वाला रोड। पोइटी खाली अपने फेरू का हेरत ही। तो का करी दीदी, कहे रहन उनसे कि नहाए धोए के हमरे लोग निकरब तो तू सामने पड़ जायो। और यही वरिया उन्हीं गतकान के जैसे देखान है तो ही वर्ताकित है। ई कवन जगह हुआ है? अरे ई सिंगार घाट राजा फाटक पेट्रोल पंप के लगा, यहीं तो मैंगो सेकवा पी ला। जो ही जानत होई हैं। हाँ तो है। का यार, घूमत घूमत हेरत हेरत नाई मिलत रह्यू, दूसर कपड़ा पहिने रह्यू, साड़ी पहिन पहिन आए रह्यू, सभे जनी समेत सलवारे में होई गयो, कंफ्यूज होई गन। अरे आओ हो फेरू, कहाँ तू फेरा लगावत हो? मने तब से बेचारी नजर फेरी फेरी तुहैं ही हेरते ही। अरे काव बताई जुगुर छल्ला दीदी, मने तू अपने हस्बैंड का लइबे नाई किहू, अकेला घूमे मजा नाई आवत है। वो लियो, मने वन्ना टाइमिया नाई रहा तो हम का करी? हम तो चाहबे करीला कि घूम लिया करी साथे। हमसे ढेर वह चाहला कि हम उनके साथ में हरदम घूमा करी, हमार मने नाई कहा तब। लइफिया वइफिया जैसे जान परा चेंज होई गए। अबहीं 2 साल पहिले जब कार्टून चैनल में नाई रहन, खाली टहरे घूमे टूरवे पर रहा जात रहा। जब से बाबू हम आएंगे नाई समय मिलत रे ददई, अब तो अंगूठो लागी रे बपई। इतनी बौरही नाई सुधरी है ये बौराहा। ऐसे सन कही हमार मेहररुओ बा, लेकिन तनिक भर कम ही इनसे ले। काव कहा तू फेरू? कुछु नाई कही थे दीदी। का किहो सलीम भाईजान का तू? सथमे वनहु रहे। हो आई गए। का मर्दवा सामी, मने हम्मै छोड़ छोड़ खुपे ही तू घूमे अकेला है। यार मने हम कहाँ छोड़न, तू अपने हेरे लागो कि कान कहाँ ही पुहिटी, कान कहाँ ही पुहिटी। अरे वो सलीम भाईजान जाना था, हमरे लोग साड़ी पहिने रहन, ओकरे बाद नहाए नहाए ना, ये पहिन लिया के सलवार कुर्ता, तो ये चिन्हबे नहीं किहे। बताओ मने बाऊ कपड़ा चेंज कइलो तो ये मेहररुए भुलाए जाइए, अपने मेहररुए नहीं चिन्ह पाए। अरे यार, जान के इनके लोग का छोड़े रहन हम कि आपन नहाए धोए, हम थोरे का टहर घूम ली। ऐसा आरोप हमरे ऊपर लगावत हो मर्दवा स्वामी, तू कहा तो छोड़ छोड़ घूमत रहो, हम तुहें हेरे में बाझ गए रहन। हे जुगुर छल्ला बहिनी, हमें एक चीज दिखाई दो, वह देखे के नाते हम आ है यहाँ तक। का? इतने स्टाइल से बोली का? का भय, तू हरिया देख देख हमरे दीदी का मजा तो नाहीं लेत हो? वैसे घरे हरदम लिया करा लो। जाओ यार, मजा कहाँ लीत है? तू ज्यादा ही देखे वखे लागू अब। अच्छा चुप रहो, झगड़ा ना करो तो दोनों जने। फेरू जब यहाँ तुराबाजी करत हो तो घरा केतना करत होबो पोइटी बहिनिस। ऐसे तुराबाजी करा करालें दिन रात। हाँ, ई तो कहो गाड़ी घोड़ा चलावे जानत है कि यहाँ तक लइके चला है हमरे लोग का, नाहीं तो आइबो ना करित। ऊ कुल का एहसान कहाँ या समझैली, तोहरे लोग समझबू, पोइटा नाई। अरे यार, बात ना बढ़ाओ, चलो कुछ खवाई पियाई सबका। ओ हो सलीम भाईजान, का पूछत रहे हो? इनके लोग बात बात मा ऐसे बात बढ़ाए रहत हैं, पूछे ना दिन, का कहत रहे हो? इहे कहत रहन बहिनी ना कि जौन राम जन्मभूमि है, तो जब बंटवारवा भय रहा, तो ये तो राम जन्मभूमि मा मंदिरवा बनवावत हैं, तो जौन और जमीनिया रहा, तो वहमा काव बनत है, उ जगहिया देखे के रहा हमें। एकदम सलीम भाईजान हमरे ही कहता हो। तोहरो ये कुल चीज देखे में बड़ा इंटरेस्ट है। और हमरो, और बहुत जने आइए ना, बस प्रसाद ली है, हई मंदिर, हऊ मंदिर। ज्यादा इंटरेस्ट बा यही कुल में मिलत है, जौन देखा चाहत हो। हाँ, जैसे एयरपोर्ट भय, वका देखा चाहित है, ओकरे बाद ई देखा चाहित है कि एक जगह ही मंदिर मिला तो मंदिर बनत है, जगह मिला तो जौन मोहंडन के हिस्सा में आए रहा, वहाँ काव बनत है। जानत हो, हिंदू के हिस्सा में आया तो राम जन्मभूमिया बनत है, और जौन मोहंडन भाईजान लोग के हिस्सा में आए रहा ना, वहाँ बहुत अच्छा अच्छा चीज बनत है बाबू, जैसे अस्पताल भय और गरीब दुखिया बैठन संस्था, ई कुल बनत है बाबू, लाइब्रेरी बनत है, बहुत अच्छा अच्छा चीज उन्हों लोग बनवावत हैं। हमें तो बस यह कुल देखे का है। तब अबहीं सुतार है, मने गल्ली गल्ली अयोध्या में इतना कुल रहत है, वैसे जानत हो, साँड़ बैल कुल घूमा करत है, मार दे कहूँ सिंही लइके। कामन कामन चीज जानित है, ओ आस बैंड हमरे गल्ली कुच्चा कुल जानत है, पैदा भय रही तो हमार ससुराल हुआ, तना जानित नाहीं है, लेकिन तो बहुत कुछ जानित है, वहाँ चलो घुमाई दी। अरे तब रहाई दियो, ऐसन बात कहि दिहू कि डेराई गेन, अब तू कहूँ गल्ली कुच्चम छोड़ देबू, अपनो भुलान रहबू, नाहीं ठीक रही। हाँ तो हुआ है। रहे दियो यार, अब जात है इनके लोग का कहूँ होटल वोटल मा कुछ खवाई दी, ओकरे बाद जुगुर छल्ला बहिनी घरे थोड़े देर बैठी, फिर यहाँ से रवाना होई। अब जुगुर छल्ला बहिनी के शौहर के साथे घूम पूरा अयोध्या। ऊ हेलीकॉप्टरवा से घूमे के मना रहा। बा, हेलीकॉप्टरवा जब तरे क्या एक मनई का 1000 के 2000 लागत है, और इससे बढ़िया तो ई रिक्शा कइलो पूरा अयोध्या 500 मा घुमाई दी है। लेकिन तो हेलीकॉप्टर से घूमे के मजा अलग है और ई रिक्शा से घूमे का मजा अलग है। ई रिक्शा मा दीवाल देखब, गल्ली देखब, लग से मनई के देखब, और हमा सबके छत देखब। ए हाँ, बनरो देखबो छत पर। और बहिनी जौन ऊ चलत है सरजू मा नैया, वो हमा कहत कि बैठाए के गुप्तार घाट तक लई जाला नहीं। गुप्तार घाट कहाँ है? फैजाबाद। सरयू घाट से क्रूजवा मा बैठबो ना, भत्तरे के उहो खराब है, जान लो, किनारे किनारे कहीं लई जात है, ओकरे बाद वहीं से फिर घुमा लावत है, और पैसा 400 रुपया के मनई कैसे ऐसे कुछ लगाए बाटे बाबू। अब के जाना, हरिया कम करन, 700 एक मनई के लगाए रहे इन्हन बिचवा। एको चीजिया कुल फ्लॉपे हुआ था, हमें लागत है वह एयरपोर्टवा खाली सक्सेस हुई एरोप्लेनवा वाला। अब तुहैं तो यहाँ के बारे में ढेरे मालूम है, अब उतना हमरे लोग का जानी। हाँ तो है, जौन कहूँगी सच कहूँगी, सच के सिवा झूठ नहीं कहती हूँ। और तनी बार यहाँ के साधुयन के बारे मा पूछ लो जुगुर छल्ला बहिनी से। हाँ, यहाँ के साधु महात्मा के बारे मा क्या कहना है आपका? अब बाऊ देखो, हमरे दिल मा जौन रहत है, मुँह का बे, झूठ नाहीं का। यहाँ के साधु महात्मा के तो मने चलो सब जने ठीक ठाक हैं, कुल मिलाए के। लेकिन कौनो कौनो साधु ये महात्मा है ना, जौन करिक्का चश्मा लगाए लेत हैं, दाढ़ी राखे रही हैं, पियर पियर पहिन ली हैं, ओकरे बाद काली काली गाड़ी मा चली हैं, तो जान परी साधु नाहीं विलन हुआ। अरे बाऊ, हकीकत बताई था, ऐसे नई नई जब आ रहन शादी होई के, तब ऐसे टहलते घूमते रहन, तो ऐसे किनारे कहीं गाड़ी के एकदम जात रहन। अब बाऊ एक ठो साधु करिया करिया दाढ़ी, पियर पियर पहिने और काला काला गोल वाला चश्मा। हम कहेन, "ये रे बप्पा, ई तो एकदम गद्दार से कोनो कम नाहीं लागत है बाऊ, यहाँ का साधु महात्मा।" अपने हसबैंड से कहबो करेन तो वह कहिन कि "चुप रहो, चुप रहो, कुछ मत कहो।" लेकिन तो उन्हें तो नाहीं कुछ कहेन और आगे बढ़ेन तो बहुत कुछ कहेन, अकेले अपने आपे मा बरबराल करेन। तू बहुत कुछ बताई दू, टहरे घूमे के जरूरत ही नाहीं है। खाली तहार सुनी के पेट भरी है नहीं कि टहरे घूमे के जरूरत नाहीं, चल के टहरा घुमाई कुल नाहीं चली। चलो पहले कुछ खवाए पिया दी सब जनी का, कोनो बढ़िया होटल बताओ बहिनी जहाँ लुंगा लफाड़ी ना रहत हो, तो ये कुल के बारे में ज्यादा जानकारी है। हाँ तो है। अब बस साफ सुथरा जगह ही बताइए जहाँ मनई ना रहे। अरे तो चलो ना, पराग डेयरी मा चलो, गुंडा गबाड़ी ना जुटाला, फैमिली वाले जुटाला, अच्छे अच्छे घर का। सलीम भाईजान कब से यह कहे डारा था, "चलो कुछ खवाई, चलो कुछ खवाई।" अब हम ही घुस के ना आई। सही कहियो, आज खुल के बाबा सीता। चलो, चलो, हम घर ही सोच के चला रहन कि खवाइब जरूर आज सबका। कब्बो कब्बो एंजॉय करे के चाही साथ मा, अच्छा लागत है। हाँ तो है।